नेवता हकारी न जाब्या। ना जाब। हाँ। हाँ, ना जाब। अबे अकड़ू जिन, अकड़ू जिन। राज, राज। गोबर पानी करबे न कर। अब जो ना। रसगुल्ला ही करीबा, छेना ही उजर का। हाँ, छेना। हम कहा था इनके बापो सड़ुआइन के पीछे परेशान रहत। सही कहा, सही कहा, सही कहा। तो ये काम करे, वैसे तो आप बेटवा करी बात। जैसे तू आई थी। बस बाबू, अब एक जान ले, हमका बार बार जिन कहा करा। ये जान ले, ऐसे लखत आई, क्यों न दिखाए पड़े न कुछ नहीं, वो निकल गए, अयो निकल गए। जय राम बाबा। जय राम। अकेले बैठा है? नहीं है बेटवा, कुछ नहीं, हम बैठा ना, मूड़ आई है घरे का, एक लिख ले। चुप रहा, ऐसा ना कहा। का भा, कैसे नंगाई है आज? नंगाई है बिना गाई। हाँ। एक जने गा, उनका ये जान ले कि आज होता है, हफ्तन का दसन दिन होता है। अबे आए ना है? कुछ नहीं। चुप रहा। एक का करता हम? अरे भैया, कुछ हमरे समझ में नहीं आवत, का बताई, का ना बताई। एक जने कैसे भैया? जय राम, जय। जय राम, जय राम। और ठीक है? ठीक है। कहो। का बाबू? ई बतावा कि कुछ हमरो केहू ख्याल करबे कि हम हूड़ आइए बैठा रही? के कहा था हूड़ है तू? हम कहते न तो चिड़ै चुलुंगस बतलाई हम, कैसी बोली बतलाई? खाया ना है? खूब खाए है हम। हथपोइया रोटी और चटनी पीस के धरे रहे। बनवा तो है का मतलब? का करी यार, एक जने का हाँ ससुर के नाती वो हुआ, अब का कहीं मुँहे से जद्दे बद्द निकरत है, समझ गया कि नहीं? ई बतावा, ओकर धाई के घर आए तो कहो, बेटवा ई बताया, डाँक मूंद के जावा जात कि वैसे जावा जात? का बा? का बा, हमरे समझे में ना होत, न रोटी है, न चटनी है। ले, ये बिलार ले। का? कहा तही? हैं? मनोज गजब इतना दिन ठीक गजब ना, आमा उनका हम ससुर के नातिक तो बताए थे, एक चीज है। गा रहे हुआँ देखत ही ना। अब का करत बाई, हमरे समझ में यह बतावत तही सुन बे तब। हाँ। ये इनके ऐसा लागत है, जैसे बहुत पावर होइ गया, जैसे 8-10 मनई। पावर? हाँ, मतलब तख्ता उख्ता जौन पूड़ी उड़ी बेले अभी ना, हाँ। एक गरु तख्ता रहा पड़ोसी खियस ला रहे ना, इनके जहाँ रिश्तेदारी में। हाँ। एक कहती अकेल रहन दिखावे के चक्कर, सढ़ुआइन इनका आया है, वही को प्रथम बाटे ने। अरे हम का बताई? अरे बेटवा का बताई, कुछ समझे में ना, जैसे बाप आ वैसे इनके बेटवा बा। ये जान हम का कही बाबू, तू हमका काहे बरे, हम काहे का ससुरारी? गा नहीं ने का उनका डांट बोल नहीं सकते? डांट बोल सकत है, हियाँ जब हो तब तो बोली डांटी कहो। ये एक हफ्ता हो गया अभी, मतलब 10 दिन हो गया अभी ना आया। 10 दिन का मतलब आओ, अब का बताई, वही सड़ुआइनी चक्कर में बाबू हरामखोर। ए सोचेन कि हमका लखत रही ना, लेकिन ए हमका कहन जा घरे, तोहरे खेतन तार ना बांधा, साँड़ परत हो, हाँ? चर ले। हाँ, इनका तो बाउंड्री मारी है ना। मनोज, इतना कलाकार हाँ, हमका कहन चला जा, तोहरे खेतन तार ना बांधा, ना सब चर ले। अवे ना आवत कहत रही। के? गुनागर जौन गए बाटी। जब यही हमहिन अगुवान है, हमका हियाँ नीक लागत है, ये अगुवाई है तबे तक लाए। हमार ये मन कहत घर छोड़ के हम चला जाई, ना हमरे काहे सुने में ये आ, ना काहे सुने में इनके बेटवा, ये जान। बाबू होश में बोल्या, एका जान लिया, हम का करत है यार? हमार जीव हमार जरत है, बेटवा जान ले, सबेरे से ना खाए है। कहा था ही तोका ना कहे रहन, का नहीं पसंद है। हमका ना कहे। ना? वो नहीं आए न, सहेजे न, हमका कहन चला आया, हम कहे हम न जात देंगे दोनों परानी आपन ही। आ गए दोनों परानी हुई अथाई गए। फोन ओन करा। हम तो कहत हई फोन उठावे तब ना। उठाऊ तो ना है, हाँ। बीच में एक दिन उठाएन, कहन बस बाबू, अबे ढेर जब यूं ना तय सब रहन नात रिश्तेदार कहन रहा मेहमान, रहा मेहमान। हम कहे मेहमान ससुर वहीं अथाई जात है ना। पूरा भट्ठी नहीं खोदन के ले बिछाना वाली। आ, इहाँ बता दी भैया। वही कढ़ुआइनी देख, देख। आ, ये तो पूरा कमवा इनसी दौड़ा है, खुदे दौड़ दौड़। वाह, वाह, ही। आई, मतलब वो सड़ुआइन ये जहाँ जा रहा हूँ पाछे पाछे। हाँ, है। लाइट खराब होइ रही, पूरा ड्रम से पानी भरे, यहाँ नलका चला। नो भरने का भाव। एक बाल्टी पानी ना पियावत। नहीं, मनोज को बात करता ही तो ये जान लिया, ये जब रहिए, अगर कह दे उठ के एक लोटा पानी ले ले, तो जान लिया जौन का तौन हार जाए। और हुआँ गा गुलामी करता मेहर बसुआ, मेहर बसुआ से बाप आ, वैसे इनके बेटवा। बाबू होशन बोले का बता देते, हमका काम है बसुआ, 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 कहते हैं। उनका हुए घरे से निकाल दे, उनका बाहरे निकाल। हाँ, तो निकाल दे, ठीक है। हमका उल्टा सीधा बन मत, खियावत नान तोहका हम। खियावत आज तरह खियावत, सबेरे पेट जरत है, खा ली कुकुर बिला। खा ली तो अब हम, अरे यार, भुला गए, वो परतिया पे धरे के, सील धरी था, सीलिए धई दिए थे, तो ना ढकेल पावत। हाँ, वजन रहत। या लेता हुआ आटा, वो बुका ली बस। और किधर का नमक डाल के ले आटा और का? बात आई, जाओ हम लाई है गुड़ हुए चबाई ले, अब की तो कहा खिचड़ी डाई। खिचड़ी जिन डावा, कुछ जिन डावा, कुछ नहीं, कुछ हो लावा पानी पत्ता पी ली, जौन बाप पूत करता करा भाई, हम तो कुछ ना कहा। लाई लेता ही। हाँ, वो लेता और चबा ली। चलो ठीक है, हम यार बहुत परेशान हो गए, समझ गया कि अरे नहीं? बनहु के सोचे के चाही, 2-4 दिन हो, 8, 8, हाँ? 10 10 8, 8, 10, 10 रोज ससुरारी में टिका, हाँ, इनके शर्म लिहाज तबा ना, धोई पी ले यहाँ सब ससुर के नाती। मौक मनई जी हुइये, कहाँ हुइये, गजब। अरे कहाँ तो ये उठाई गिर आई, का जानी कहाँ से आई बा, धरा धरा बा रहा मिल गया, हमरो सब एक नाव बोरत बा। हम कहती कबो जिंदगी में मेहरारू लड़की नहीं देखे यहाँ का? का जानी? ठीक ठाक यहाँ देखन ना, इनसे ठीक यहाँ भौजी थोड़ा। गोर यहाँ हल्का सांवली यहाँ। अरे तो सांवली यहाँ जौन तोहरे किस्मत में रही ही, तो का मिली है? बियाह करत के समय आँख का उनके फूट गिरी का देखन नहीं, बाद में का कहा था? तब तो कहे नहीं बाबा एक नंबर है। का दी, कैसे कैसे कह के अरे वो रसगुल्ला के साथे छेना पसंद, दोनों खाए का। छेना ना, उनका रबड़ी निकली हो, कोई जिद्दे उनका ससुर के नाती तो बताई। ये है हाथ धो ले खाना उसे। जा अल्लाह बेटवा कमरे, कुछ समझे में ना आवत कि इनके सबके लीला आज होइ जाता है, दसन दिन होइ जाता है, लीला समझे में ना पावत। हाथ टाइट हुआ नहीं, इसे नहीं कूड़ा रही शरीर आई, बुढ़ाई गया शरीर, तनिको टूट गया, निपुरिन जाबे। या जौन जाता, हाँ। इनका भी ना जानते। का भा? ई टाई सड़ुआइन लिया यार, महीना रख के रहे। अरे, ओकर जानता है, लेकिन जान ला, जैसे बापा वैसे बेटवा है, इनहू सड़ुआइनी बहुत मिटान है। अच्छा, उहे बार बार कहत रहा का, जैसे बाप है वैसे बेटवा। हाँ, वही तरह काबे कर, कहवावत ना तो का बा। यह तो ओका जौन कहे के रहत मोहन पे कहत है। हाँ, यो जान ले। लेकिन एक चीज जान ले बेटवा। हाँ। इनका सबका जान ले कि तू हमरे घरे होता तबो ठीक रहा नहीं। इनका आई रही। का बताई हम, नहीं तो बताया हम वो खाली नहीं। नहीं तो ये जान ले कि दे लड़किया तोरे जैसे दे, नहीं देबे न करे। चली फिर। हाँ बेटवा, चल अब का बताई, चली कुछ पानी पत्ता चला, कैली हमरे खियाँ खा ल्या। नहीं बेटवा, अब कतौ न खाबे हम। हाँ। जाई गा, गरम टिनिक के गा ना। देख ले, खा ल्या। हाँ, जाई पानी पत्ता कैली। इनका चला जाइए, कहिए ना कि आवा खाई। इहे या बेटवा पतोह, हाँ, बनवत अपना। अम्मा हो, ए अम्मा हो, हियाँ आवो। सही हुआ है। का बा, कहाँ चला जात है तुम? अरे, यही गौना में घर है। मनोज हरे अबे ना आया यहाँ। अबे ना आया है? बनवत खात हाँ, बमका हाँ होए। काहे के? मनोज के बाबा जौन आ ना, उनके बाबू कहत हाँ, जैसे तू है मेहर गुलाम, वैसे बेटौनो तोहार बा। बमका हाँ, खाना उना बनाए रहन, चला गए इनका तो। आहा का बेटौना? बिलार सब खाए डाइस खानवा उनवा, पता ना। वैसे ना उपवास है। हम तो आज कहें रुका लाई दे दी चबाए ले, लेकिन बिगड़त रहन बहुत। आ तो ससुरारी गवा यहाँ अगबे के नहीं का करे क्या? बापुओ जात रहन तो ऐसे ना जल्दी लौटत रहन हमके, मनोज के। कहन तो कहन, एगो जैसे यहाँ सढ़ुआइन, वैसे खुदे हाँ, तो का जौन बापुओ करवा बेटौना का छोड़ दे। कहे सही है का? सढ़ुआइन के पीछे वो बहुत रहत रहन है। हमसे कहन कि तू हमरे घरे खोता तो हम गए आई बताया। का करे तो का जानत हो तो उनका जौन बेटवा है ना, अरे, उन देखे, हम बहुत गरहे ने होत बा। हियाँ ऐसी वहीं कह दे, लकड़ी चीरे का ना चीरे, पूरी लकड़ी यही चीरे यहाँ। हुआँ ससुर आए। आज भाई ससुरारी में जनते यार, जो सढ़ुआइनिया, उहे सब। अच्छा, उहे करावत रही कुछ आई के। बैठी रहा, वही देख देख, काम ना है, तक मेहंदरत बाटे ने। अरे, रद्दी है। जाए तो का करे के है अपना का। बन गया ही ना? हाँ, हाँ, चला खा लिया। हम कहे कहाँ चला गया, हेरत रही। हाँ, लिया है। एक दिन बिलार खा लिहिस तो दुनिया का नखरा बताई है। रोज बने के देत ही नाही। बिलार खा लिहिस, बिलार खा लिहिस, ढाक ना दे। बाप पूत एक्के तरह, का जानी का एक्के तरह ही। का बा भैया, काहे के बरबरात? आओ बैठा। अरे, काहे केतना गहुराई के बोलता? बोले कि नाय, हाँ। बाकी ई बतावा, हाँ। हम कहत ही, तू जौन आटे, खाना बने के रोटी बने के और चटनी पीस के धई के हम चला गए गाँव में। हम कहा, आओ, उ ढाँकइ के मतलब उ सील धरे के भुलाइ गए। और का जानी कुकुर के बिलार खाइ लिहिस। आय? तो बाबू कहे रहे कि खाइ लिहा, गएन त हमें ज्ञान ना रहा। वह आए त हमका दुनिया भरे का अलबी तलबी बतावे लागेन। एक जने मनोज, कहाँ ससुरारी आज 10 दिन होइ गया, आ लौटत नाइ ना, वहीं परा हाँ परतपो बतावत रहा, काहे सढ़ुआइनी के चक्कर में जौन इतना काम हुआ करत रहन, अरे हियाँ ते ठीक हियाँ खर हुआ उठा के ना धरते। अरे तू सढ़ुआइन है, यही के नाते घेरे यहाँ, अब करत हाँ, घरे दुआरे के सुधिया है, खाइ लेस बिलार त खाइ लेस का बोलत हाँ। का करी? फिर बने त खइहैं। ए, उहे हाल ये है। ए, जैसा बुढ़ात है, वैसा तबे रंग झारत है। रंग नाही, अब हम तो उबिया गया ही ये घरे से। एस ते दुई परानी नरक के है यहाँ। गएन, आखिर तू गया, बीत बिताई गया नेवता हकारी, तो का चला आवे के चाहिए अपने घरे। का करे के आई हैं? बनवे खाए के हमका परता है। हैं? जौन कुछ बचा खोचा होए, सब पूर खाइ लेंगे तो वही है। का खाइ लेंगे? ये सबे पैदा ना कइ भएन है, हमरी समझ में ना आवत है। हाल ये है। फालो फालो जौन अटे, दइ देंगे, जौन होए, चाहे खाई, चाहे ना खाई। ये जान ले, चाहे जी खा के, चाहे जिन खा। का तई बाबूजी हो? हाँ। इनके सबका कारनामा सुन लिया। हाँ। ये लियाड़ा, इनके बेटवा पतो लियाड़ा। बाबू, अब बस ये हम छोड़ के घर दुआरवा चला जाबे का बता देत ही। का भवा तोहरे पेटे में भार भरा बा का? जान ले बाबूजी, सबेरे जान ले खाए नहीं ना, रच के गुड़ इतनी लाई दे, अब बताओ, अब हमसे फूटत है। फूटत है। आ, सिलबट्टा रहा, पीस लेते हैं। कहत ही कि जब खा ली बिलार कुकुर खा लेहन, चला होई जे लाई चबाए हन, अब वहीं बनाउब। बना, जब बनवे कोई, और हम का कही तो का। अच्छा, यह होता हम खिया दे। यह देख। हाँ, तो गए। का करे चला आवत गया? का करी हम बाबू, हम तो कहत रहे हैं। जरे दिन बीत है ना, भियाने भी हम कहे चलो, मगर लिया कउबे ना आए करे ना। अरे, हाँ। का करत रहे, पूछत रही हूँ। का करत रहे, कुछ ना करत रहे। अच्छा रुको, बैठा, पहले पूछा दे, मराई लगबे तुरंत। मराई लगबे का? तब जहाँ हुआ रहा तू। का तई? अब भाई कहीं याद बा का, कहाँ रहे तेरा दिन, हमका बता दे। आय? काम रहन ना इनके घर तो कहीं करवाई ले तो करवावे लागे। का करवावत रहनी? कुछ नहीं, का होत है, गोबर पानी करत रहे। अरे राम हो। कुछ ना रे शंकर, आवे मना ही नहीं रहे, जनते ना। और इनसे पूछे, ये गरन झगड़ा कैले रहे हैं। हम कहत ही कि तोहका न जनाए के चाही कि हियाँ हम अपने हाथे ठोकी खाई बनाई। हम कहत रहे बाबू कहन कि का दिक्कत ले, तो आई उ रही ले बाबू हन बनाई खाई लेंगे आपन। कहो, अरे? ई बतावा, हियाँ तो गोबर नहीं चुअत रहे, हुआँ गोबर करे गा रहे, मारे माँ पगड़ी डुबा जा ससुरारी में। अरे, हम कुछ ना करत रहे। का करत रहे? बताओ हमका। कुछ ना, वो काम रहन ना तो थोड़ के जरूरी काम रहन के। कौन काम रहा? बोल, बोल, नहीं तो आज तू मार, पल में मार, पल में मारा इनका। नहीं। इनका ये काम आ। मारा जिन, लेकिन साथ साथ पूरा काम करा। परतपवा सही कहत रहा हा, परतपवा सही कही। बस करा, जिन मारा। का न मारी? ई बतावा। गरहन गोबर का है ससुरारी। कौन काम रहा भैया? कौन काम रहा? हियाँ आओ, हियाँ आओ। बताओ, बताओ, ये का, हाँ, कहाँ रहा है? एक चीज बता दी, मुँह मुँह कई बात करन आई, आज तू खोज जाबे, ये जान लिया तू। बाबा, हम कुछ ना करत रहे। कुछ ना नहीं, जरूरी काम रहा है, का बताई? अब वही तो कि कोनो चीज कही देता, करे परबे करे को। कै रोज भा? तो का गए, कै रोज भा? अना गना दिन, 8 दिन हो गया है। 8 दिन, 8 दिन, सॉरी। आज यहाँ गिनती है जब से हुआ गा है। ये अभी अउबो न करते। इनका हम देख, नमस्ते। नमस्ते। अबे अउबो न करते, नहीं तो हमरे बहनोइया में छोटकी बहनी के लिया गए, तब लिया का आई है। हमका ई बतावा, तो ओकत न चाहिए आवे चलावन का छोड़ के चली आओ तू। हम अकेल कैसे आए बाबा इनका छोड़ के? उनके जौन छोटकई ना, उन्हीं चक्कर में दूल्हा लेरुआ ऐसा लगा रहन पीछे पीछे ना। तोहरा शर्म लाग है कि ना शर्म लाग? अरे जात रहे। अरे भाई, हाँ, मेहमान है, ये कौनो चीज तोहरे बाल करे के परे, पहले बताओ, तू ही बतावा। तोहरे बाल बच्चा ना दुकान की मेहरारू के पीछे पीछे लागा, गोबर काढ़े जा रहे हैं। अरे, माई, ए, हाँ। छेना खात हाँ, छेना। सड़ुआइनी के चक्कर में रहे, मनो कहत ये डंडवा दे तक बताई हम। राज, राज। अब जो रसगुल्ला ही करीबा, छेना ही उधर। हाँ, छेना। ये मेहरारू नवाई, का कहा था? मेहरारू नवाई हमका बताया। अरे बाबा। इतना गरू तक था, छिदावत रहन, एक एल रहन, ऐसे ओकरे निपुर गए, हम तो कहे गए, लेकिन कहा था कुछ। तख्ता, एक ठीक आप कुर्सी लेता, तो कहिए लाई लिया। इतनी एक जबान चला। मेहमान, मेहमान का करवाओ तो का करी, तू ही बतावा। अपने आप करते रहन, क्यों ना कहा था? हम कहा था, इनका बापो सड़ुआइन के पीछे परेशान रहन है। सही कहा, सही कहा, सही कहा। तो ये काम करे हो, तो आप बेटवा करे बात, ये जान। का वो ना करेंगे, जोन बेटा बापो के का, का कीन है, का तू बतावत क्या? से ना आवत रहो, अकेले रहत रहन बुढ़ऊ। देखा बाबूजी, अच्छा, बिना मतलब का ना बोला। ये दोहरी लगावे पे बाटी। ये जो कि काय तू सनव देत यह उनका? हमका का जरूरत है हाँ, दे? जौन बात करे, उहे बेटवा करे। तो वही बेटवा हाँ। बुलावे। अपने बेटवा बेटवा बुलावे आए रहू। जे ना जानत रहे, तो का बोलाई ले? समझा, बाबा तई समझावा। हम कहा थी नात बात क्यों आए, मान लो तोरे की आवा, अपन की आ गया। हाँ, तो का करी? कौनो चीज कह देबे करे के? और एक चीज। नकार दे। का बताओ, तय बताओ। कहा थी यहाँ की मतलब गए तो आए ना, ऐसा ही सही ना होते ना दे। हाँ? चला जाऊँ ही, चला गा होते। दूसरे जब बियाह शादी होइ गए, तब के सड़ुआइन रे? हैं? जब बियाह शादी होइ गए। बाबा, बाबू समझावा, गलत है, समझत है। इनका सजा ई है, दुल्हन, आज के बाद में केहू घर में कुछ जिन करा, खाना दाना, बहारन बटोरन, गोबर पानी, सब करा। बहुत सही। अब तू सब करा। इनका कत्तो लियाइन के ना जावे, इनका सहूरो ही नहीं, जहाँ रही यहीं बेइज्जती करे। काहे गाड़ियों को चलावा, तू काम का बैठा के लग जात हो? तू बहुत ज्यादा ही बोलत है। ज्यादा का बोलत ही? आ, जल्दी आया प्रताप, तू आपन हाँ, ये कुछ ए भैया, सबके शांति रहा, जवन होई के तवन होई के, हँसावा जिन, हम जाबे। हँसा, अरे उहे मतलब कि जवन आटे। इनका कत्तो जाए वो जिन देखे, इनका सहूर नाई है। ई घरे रहिए, बनाइए खीर। आज के बाद तू कतो नेवता हकारी न जाब्या। ना जा। हाँ। हाँ, ना जा। अबे अकड़ू जिन, अकड़ू जिन। जा, जा, अपना गोबर पानी करबे कि ना करबे? सब करबे, बस। हाँ, बस ठीक है, चला। हाँ, चला, रफा दफा। अब डन है। नहीं, पूरा काम कराया। हाँ, ठीक है, रफा दफा है। का हम का करत? खाना बनवे, खाना बनवे, गोबर बहावे तो गोबर बहावे, दुआर बहारे तो दुआर बहारे, पीछे पीछे लगा रहा है। कहो। अरे खाना यार, बनवत कपड़ा धोआवत रहे साथ ना यार, कौनो चीज। समझा भाई, वो जौन कहत हा, ओकर तू कहे। बात है, तू ही बतावा, कौनो चीज के करता है? भैया, तैं के देख ले, करबे ना, पहले ही बताओ तू, नकार देबे? हम कहत रहे, ना सुनत रहे। अच्छा, सुना, नात बात है, ठीक आटे। वो दिन जब तोरे बूढ़ा कुछ भर आ जाए, उनका का बात है? क्यों ससुरारी में भरन के का भरन दुलाई? का? अरे रुक जा, तबियत खराब रहा, हम कहे कहो जा, चला जा, देख ही आवा। हम कहा उनके घरे वाले जन, हाँ, कहे उनके घरे वाले जनिए कि हमरे घरे वाले। हाँ? अब लिया के ना गए ना। अब का? अरे बाबा, समझते ना कौनो चीज। समझा ना, उहे बतियो, तू ना समझ पावत हा, एहू ना समझ पावत हा, हम तो एकदम में ना समझत ही। ना? हम कतौ न जाब आज के बाद से, आज हमहू कहत ही, आज के बाद कतौ नहीं है फलाने। जरूरी देखा नहीं जाए है। हो जाए, ससुराल कतौ न जाबे। न जाबे, ओका जहाँ, हाँ। जहाँ सढ़ुआइन रहे, हुआँ तू जाबे। हाँ, हुआँ जाबे। ए, नाही, कतौ न जाबे। हमरे खेते में साँड़ पड़ा है, चल ले बाँधा ना आया है, हाँ? तो है, तो तू बहुत हाथा जान लिया, घेरवाए है। उठ गए लाठी एको दिन ये जान लिया। हाथा घेरवाए है तू खेते में अपने। उनका कहा कि जौन तोरे खेते में साँड़ पड़े जा, तू बाउंड्री मारे है ना, हाथा घेरे है ना। हाँ, बताया है। कहन कि जा, नहीं तोरे घरे वाले बिगड़िहैं, दूसरे के ससुराल में तोहका ज्यादा रुकब जरूरी ना है। हाँ, और का? अरे यार, हम कतौ न जाब यार, चाहे जौन हो जाए। आए हो, हमरे छोटकऊ साढ़ू जौन अटे, हाँ, कॉलर पकड़ ली हो। और का? जानत हा कि दौगा रही, मारे हो फेंचकुर बहा देते, अरे लेकिन तो बस यार, जब केहू मेहरारू पीछे घूमबा तो का करी, तार पूजा करी है? हमें कॉलर पकड़त रहन, तो का बताई दई है कब? नहीं, नहीं, उन कतौ मिली है नात पादन। अच्छा। लाठी उनका। तो उनका मेहरारू जौन आटे तू पीछे घूमब्या तो केहू बर्दाश्त कर ले, तू आ यहाँ बतावे। अड़ुआई रही का कौनो ओतरहन है? हाँ, बिट्टी, हाँ? पूजा करे तब जबरदस्ती घूमे। अच्छा, तू ना मान अरे लिया। यार, इनका अधिकार है सढ़ुआइन यार। तू ना मान लिया, नहीं घूमे लागे इनके पीछे दुल्हन के तो का करे? हाँ। का करे? अरे ठीक है, का ठीक है? इनका सब ठीक है। तू है मेहर गुलामा, इनका सब ठीक है, वो सब ठीक है, जैसे तू ऐसे ही है। बस बाबू, अब एक जान ले, हमका बार बार जिन कहवा करा। न तू हमरे कहे सुनी माना, ये कहे सुनी। नहीं, हम चला गए। हाथ जोड़ते ही कतो न जा, आज के बाद से देख ले। जा, बताया हमको। जा, अबे गोबर काढ़ाई क्या है, चला, होई गे। जा। कॉलर न पकड़े हो तो उनके घरे तू जाता। हाय, हाय। लाग रहा पीवा कैसे उल्टी दिया यार? बैठा। मेहरारू पीछे लाग रहा, देखो मेहरारू गया कि नहीं। हाँ? कहत ना रहा, घरे में ना रहा दे, उहे में खड़ी कर दी, खटिया मार ले, ना बैठे दे। कहत ही? का कहते हैं? कौन जरूरत है तोहका बाबू से बतिया बतावे के है? तोहर जौन सहुरवा है, का करी न बताई, ऐसे अपने मनमानी करत रहा हम ही सही। लेकिन कौनो भी चीज हो, हर चीज ये तू बता देती है। काहे ना बताई? मारो चार मनई आ रहे हैं दुआरे, बेइज्जती करवा दूँ हम। तो ये करे से पहले ना सोचे है, तब तो मना करत रहे। हम कहती का करबे भाई, पहले ही बताओ, मान ला सड़ुआइन नहीं, ई तो हंसी मजाक इतना तो चलबे करत है। हाँ, मऊ चली हंसी मजाक करी, देखित कितना चलत है। अरे, हम कहती गैर थोड़ी रहेन हैं। हाँ, गैर नहीं है तो पीछे पीछे लगा रहा, जो कहीं करबा। मान ला हमार साढ़ू रहेन, और हमारे सड़ुआइन यही, तो मजाक इतना कहीं ली, आ तू वह सब बता दू बात आए। अबे तो इतने बताए ही, ज्यादा गुस्सा लगोबो ना तो पूरा बताई देबे। तू ऐसे करत रहा, देखा हम तोका तो लिया के जाबो न करब, तो जी, लिया जा, हम अकेले चली जाब, हमको शौक ना अब तोरे साथे जाए के। जाऊ, अपने मन के करती हैं और कुछ नहीं। दुनिया देखी, सबके पति जौन अटे, अपने पति को तरफदारी करथन, ए जौन अटे, हाँ, हमार जौन अटे बेइज्जती के उतारू है, कराओ क्या? रहा, तोका हम बताई थे। अरे यार, दिमाग खराब बा। हम आज 10 रोज से बनवत खियावत, बनवत खियावत, हालत खराब हो। हम आज इनका कई दिन खवाया, कई दिन खवाया, 3-4 दिन ढंग से बने खवाया नहीं, तो यहाँ वहाँ भैया खियावत आम का। का वाह वाह खियावत है, जौन बने पावत है, वो खियाव। बात करते हैं। घर में सब चीज है, बस एते पाए है, खिचड़ी डाल दे, होई छुट्टी। अरे यार, हम कहत ही रिकोच बनाई, गुलगुला फुलौरी इनका हम बनाई खियाई। हाँ। चला, वहाँ यहाँ जौन खावे खवैया है। हमार जान ला पेट ना भरत है, आज कल ढंग से बनवे, नहीं तो आज जान ला सबेरे राय न देव केहू का। का खाबे? ढंग के कौनो चीज बनवे चटक मटक। चटक मटक खाई है। अब पेट झरे लागत है ना, हम आगत करत हैं। तो रात बिरात की बेटवा नहीं देखा, चला गए, देखा दे रास्ता तो का बाबा? छोटवा रहे, हम नहीं लेके दौड़त रहे हैं। हाँ, तो उहे बतिया कहते हैं, तो हिसाब से खाए ना। बरसात के समय आ सही है, बरसात रहे मान ले तो ना, ये गिरा तो परा चला, टंगरी संगरी तोरा ला अलग से। एक दिन बिना बताए उठे, साँड़ आए रहा, बच के नहीं बहा देत, गड़ही में जाग गिरते। ये जान ले बेटवा, वही जौआ दरा रहा, वही के नीचे जान ले लुकाई गए, नहीं कचर डायो। समझा? अब बिना बताए उठ जाएंगे रात का ही। हाँ, अब आफत हमार हो ससुर। खात हन तो बना रहत बढ़िया, तो जड़त हन कायदे से। बेटवा सब दिन खाए ही, तुम खा ढंग से। नहीं खा तू, चाहे जवन हो जाए। खाइन तक हइये बा, और का वहा है? हाँ, हमका का करेंगे? कुछ ना, तोहका का करे के है? जौन कुछ करे के होए, हमका करे के होए ना। जा कह दे कुछ लाके चाय नाश्ता कुछ दे दे। अरे, अब कौन चाय नशा दवा? चला यार, कह दे इनका हटावा यार, दिमाग खराब कर देते हैं। इनके चला जाते। कुछ ना लेके आया तो आज जान ले, जौन ना हो चाहे तौन हो जाए, दोनों जने के दिखा दे।